सो गई, उठ जाऊ का? का करी? का होत है तोहार सबका? का भवा अम्मा? का होत है अम्मा? बैठ बैठ बतलात यहाँ मजहरा का, ओकर धान लग गा, ओकर धान लग गा, ओकर लग गा, आ एक मिला काटे ला होइगा और फूटे लाग है, आ तू सही बैठ बैठ आपन घर में बतलात यहाँ। तो का खा करी? खा सोई सोई उठा। तो का करी? चला खेते में। तोका कुछ जनात ओनात है कि ना? दुपहरिया भे तो भाई खेते में जाए चलती है। इतना तेज घाम हा, करिया होइ जात जाबू का? हमार सास को खेत गोड़े से, हम गोड़े, अब तू सही आई है, तू सही गोड़ा, फिर जे आई है, वो गोड़ी है। जानू, हमरे यहाँ चुप रहा अम्मा, आजकल ट्रैक्टर के जमाना हमरे यहाँ ट्रैक्टर ना चलते। चली ट्रैक्टर का पैसा दे या का कहती, कोनो मेड़ चली बनाई। हमका सब मनई है, जानवर वानवर समझे का जाता है खेत गोड़ी। हाँ, खेत चला गोड़ा, गोड़ के लगावा, तो ओका सबका देखी देखा करे चाही, ओकरे लग्गा, सबके लग्गा देखा बोला चाही। ला ले तू अपने बिटिया कुछ कुछ धान लगाउती ना का? हाँ, बिटिया का हमार दई देबू बान्ह बान्ह, तब तो खाबू, आज ये तो ऐसे मोटे करबू, फुलाए लेबू। हाँ? तोरे बात मुँहे लागे बेकार है। बतावा यार, हमका सबके मनई ना, ना समझे। दुनिया मनई घरे देखा दी, जोन ओके ओके बतावत, यहाँ देखू ना, सब ट्रैक्टर से जोतवाइन खेत। हाँ, तो उनके रुपया रही जोताए, हाँ, हम ट्रैक्टर से ना जोताओ, के सब ना याद गौ दूँ जानी। चला, हम से तू जरा गोड़ा। हम काहे के जाई? हम इतना दिन गोड़े गाड़े हम ना जाबे। हम ही आगे आगे चली, चला। तो होए एक करिया आगे, चला अम्मा तू आगे आगे, चला अम्मा कहाँ कहाँ जाइए आगे आगे। और अम्मा ही बैठी रहा, हम तो खुदे जाते हैं। हाँ, जा, जा करा, जा, जा। ले, चला, आई गए खेती में। अच्छा बतावा, ई कैसे गोड़ा जाए? एक तो एहमे इतनी घास ही है, ट्रैक्टर का दिन में सारी घास कट जाती, इतना नीक ना। कैसे गोड़ा जाए, गोड़ा। चला, चलावा फरुआ। वाह, क्या सीन है! अरे भगवान, ई तो उखड़तो नहीं बाटे। या हमसे न करे वाले फरुआ, हम थक एक तो हम थक गए। कई फरुआ गोड़ा बताओ। आई जाऊ तू, तोर हाइस ना घर में एक तो एहमे इतनी घास यह गोड़ा घास या गोड़ा, वो का करे, बैठ बैठ सोता लागू, जो हमका जानत रहे, दुनी बैठ बतलात है। बतलात ना रहे अम्मा, गोड़त रहे धीरे धीरे, बहुत घास यह है। हम चलते बेरन उचारे, आ गोड़ के बने के आवत जा, का कहती, हम आवत बेरन उचारब। हम बेरन ना हो रे, फरुआ तू देख हम ना गोड़ा, हम ना गोड़ा, गोड़ा का कहती, बेरन उचार देब लगावा। का जनी कबो गोड़े रहे नी कि हमही सबके गोड़वावत हैं। शांति से नहीं, तू खड़ी है, हम छुला दे तो जा। नहीं गोड़ा। यहाँ नेता ही छाटे, बतावा ल्या। सिर्फ देखाई खातिर यहाँ बस, यहाँ इनके जमाना में बता ट्रैक्टर ना चलत रहन ही। आज तक हमको पता ना चला कौने जमाना के रही है। छोटका हम थक गए। अच्छा। का करी भैया? तो हमका नीक लागत है का? हम तो थक गए। का करी बतावा? का करी हम, का बताई जाए? इतनी आई तो भाषण दे के से चली गई। चला ना होता एक देर सोहता आई जाए, घाम लागत है। का तनी देर सोहता चलबू, हम सोचत ही। तो गोड़बू? अब वहीं फिर यहाँ ले चला चल गोड़ा। गई है। गोड़ा। बताई, ऐसे तनी के गोड़ के चला चली चली जाए, बैठी जाए, कुछ मंगा उंगा खाए पी ली जाए, इनके दोनों घर में बैठी जाए ना, कभी बुराई जाए। हाँ, सही रहे। अब हम थकी गए। चला, चलो।